ए दुलहिनिया, दुलहिनिया रे, अरे का जनी कहाँ बा, भूख लागी बाटे, कुछ लियाई के देती नेनहान। ए भगवान। का हवई बूढ़ा, चोखा रहता हू है? खांसी आवत, रच के चाह बनाई दे, कुछ बनाए हो खाना वाना? तोहई ओलरे ओलरे भूख लग्गा का? भुखाई गया का? 12 बजत बाटे। हाँ, आग लग गा ना। आग लग गा, 12 बजे ला। हम 4 ही बजे उठ के खाना बनाई लेत रहे। अब बुढ़ाई दाई हमारी है गति हो, ए। ऐसी बनी तू मर जा, तू मर, जीव छूट जात मरी तो जाबई करब, ए भतार की काटब। मरी जाब, तू सभी राज किहू, ले लिहू बंगला, अपन राज किहू। हाँ, गरियावत है। गरियावत है। भूख लागो हमरे दन से, चाह रच के बनाई के लिया, आदि ओदि नाई दिहू। अब खाना लियावा हाली। कब का हमरे भूख लाग बाटे, हम 4 बजे उछड़ उछड़ बनाई लेत रहे, खाऊ कइले। बुढ़ाई दाई हमार गत करत जाबू अब। अब ऐसे सोई रहा खटिया पे, अपने बिटिया के बोलाल करे। हम इन दोनों जने करब का? बिटिया लेही कुल। अच्छा, बिटिया न लेही। बिटिया के सौंप देबू? आय? बिटिया के अपने ना बोलाई लेही। बिटिया के बोलाई लेबै। बिटिया के दे दिहू कुल। का भा? भूख लाग बाटे। कहतन भूख लाग बा। ओलरे ओलरे तोहरे आग लगी जात है। कौनो काम धंधा कर तू, भुखातू त कही चला अम्मा लई ले। अब खाली ओलरी हऊ दिनौ रात खटिया तोरत हऊ, अब कहबू भूख लाग बा। अब चाय टोस्ट देहे खाऊ है ना। डॉक्टर हरके बाटे, ज्यादा खाना जिन दे। अब हाँ इतना पोखि देबू, हमही से धोबई। ए त खटियवा त काटी बा, जरि गे बाटे, देखत है, उही में हग देब, निचवा से पोवार दिहू। हाँ, पोवार दिहू। इही मारत आगे झौस इही मारत दिहू। खनवई नाई देइत कि खाई लेबू, त इही करबू, लैट्रिन कइ देबू, झौआ भरे के हमसे चली धोई। अब एकरे माने लैट्रिन करे के मारा हम खाई पी न। हाँ, का जरूरी लाग बा? का जरूरी बा? कौनो काम करे के बा? सोए सोए जितना एनर्जी चाहत उतना तोहे मिलत न। खाली पानी पिए, झुसही चीज खा, दाली के पानी दे रे। हाँ, देब। खाना जिन देख के उतना गन्हात है धोवत की। अरे हक जैसे न अपक फूटत है। तब? दाली के पानी हम ना पियब, अपन अपन पी ना आवत जाऊ। तब का पीबू? हम वैसे ही रहब, हम वैसे ही रहब, जा जा अपन पिए खा। और हे, बड़की दीदी के फोन लगाई दे, हिस्सा पूरा त ले भी न बम्बई से दौड़ी आवत हिन, और सेवा करे बिदे ना आहिन। दीदी लगाई के बोलाई ले तू न सेवा कराए। हाँ, कुल ले भी न त बराबर है, नहुक जियरा उही मटका रहा था, हमार बड़की पतोहिया, बड़की पतोहिया। कहतन तू से थोड़ी लेबू, माँ बड़की पतोहिया ले। काव ले, कवन बंगला बनवाए धरे हइन है? बुढ़ऊ कुल नाश कई के त गा हान दारू पी पी। कुल हमइन से करी और ऊपर से बड़की पतोह के दही बंगला संगला कुल। अच्छा, जा, जा, अपन, अपन बनाई, बनाई खात जा, हमें जिन दिहू। जा, बुढ़ाई दाई हमार अगत तो बटबई किहा, हम जानत हई कुल। हाँ। जवानी में तो बड़ा उछाल मारत रहू, को, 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 को करत रहू। जवानी में हम 4 बजे हम खाना बनाई लेत रहे। भक्तिन भई रहू, हाँ। हमसे बनाई के देई छोटकी ना, हाँ। खाबई न करे, कहे दूर रहू, दूर रहू। अब घमंडिया टूटता, समझ में आवता। हाँ, त तोन्हन के हाथे के फरचा ना रही के मारा ना खाई, अपने हाथे बनाई खिया। अब त हमन के हथवा खाए बिना मरी जात हू। अब चाहे जे जैसे दे वैसे खाई ले। ए दीदी, हमसे लागत पहिले रहे फूहर, तबे नाई खात रहे। हाँ, लड़की लड़किया के गाड़ी पानी छुआवत रहू ना, हाथ ही नाई धोवत रहू, चला। अब त हाथ धोआवे के परत। अब धोआई था, का करे खात हू? हमार धोवबू ना पवित्र है। हाँ, तहार चली गाँड़ धोई ने। हाँ, धोवई के पड़ी। जो गौखा मोबाइल धरावा, लियाओ। दीदी फोन लगाई त। लियावत हई। जो। हाँ, लगाई दे हमरे फोन लगाई दे, ओ आवे तोहे सेवा कराई। हाँ, लगाई दे, आवे। बिटिया के ना जेठानी के बम्बई उड़त हईन, ओ कहिए से प्रॉपर्टी ले बिनत हईन। जा तही लगाओ, वो सोई रहे, खाना फाना अबे न मिले। बतावा, इन्हन का बियाह कई कई लियाए हम, कहा हमार सेवा करिहीं, तवन हमारे तना अगत करत हईन इन्हन। अरे का करी बेटउए दहिजरा क नतिये वैसे बाएन। बेटउए अगर कब्जा में किहे होते उन्हन के न, त ऐसन न कहती, झरझराए, झरझराए हमें खाना पानी नाहीं मिलता। का करी हम? कहाँ भाग जाई? नारा कुआँ कई के मर जाई का? इन्हन के मुँह न देखी न देखाई। आय, ना बेटवा बिटिया पाले, नाती न तेरुआ भएन, अब कौनो नाई मानत हएन। कुल भाग भाग बम्बई कलकत्ता करत हैं। चुप रहते बुढ़िया, दिन रात कचर कचर करे रहत है। अरे राम हो, अरे हमरे भूख लाग बा रे, खाना लिया, खनवा लियाव जल्दी। बतावा, बियाह किहा, गवन किहा, लियाए, अपने दिने राती के लियाए रहे, तवन बेटउवइ बाय परत हइन, बेटउवइ नाहीं छोड़त हइन हमरे लगा। हे दीदी, मोबाइल लिया आओ, बतियाई ले। आवत ही रे, एक तो बुढ़िया वैसे जीव बिहवाए बा। दे, लगाई फट से। ई बटन वाली मोबाइल ना काम ही नाहीं करत है। पेट पिरात एक त। अब का करे, ये जल्दी उठावई, जानत हू इनका। ए, कहूँ होइहीं, चौड़रा मारत होइहीं, का करे उठइहीं? हाँ, नाचत होइहीं। अब कब से टिर्र टिर्र घंटी जात, का करे उठावई? अब फिर से लगाई। ना नरक कई देहे बा, खटिए पड़ पड़। इतना हगे, शांत रहो, वहाँ सुन लेही त का कही? कजनी के हम मोबाइल धई दे हैं। ए, सोवत होइहीं। ए बच्ची, हेलो, अपने मम्मी के मोबाइल ये दे। लइ जात देता। हेलो। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा, बड़े दिन के बाद याद करू है। गोड़ धरत हई। खुश रहा। खुश रहा। रहे देबू तब ना खुश रहा। कहत रहे हाँ। कि अम्मा के ज्यादा तबीयत खराब होइ गई बा दीदी। देखा तोहे वही दिन बताए रहे, बीमार हइन ना। अरे तो जा जौनपुर दवाई वाई देवाई दे, बीमार हइन त। स्पीकर में कह देत है, सुन। जौनपुर में कैसे दवाई देवाई दे, जानत हू कमाई धमाई होत नाई बा, पेंशन पावत रहीन, अब उहउ नाई पौतीन 2 साल से। पैसा भेज देत है 1500 रुपया, जाके देवाई देहू। 1500 गाड़ी के भाड़ा ही होइ जाए। तो जौन उनकर पेंशनिया दाब दाब धरत रहू हर महीने में, ऊ का भा? कैसे कहू दीदी, पेंशनिया दाबत रहत, खर्चा नाई चलत रहा का? का खर्चा चलत रहा? सब चीज से खेती में खवात रहा, हर महीना पेंशन लेत रहू, ऊ का किहू दाब दाब नैहरे भेजत रहू? नैहरे भेजत रहत, खेतिया ऐसे ही होइ जात है का? जोताई बोवाई तहार नना देत रहन। तो हम ना जानी, तू ही करा आपन। उही करा ना, इतना ही ना, उ बीमार हइन है, याद करत हिन तोहई, कहत हिन हमरे बड़की पतोहू बोलाइ दे त आवा ना, तोहू कुछ दिन सेवा पानी करा, हमरे से एक नाम लिखा बा का? हाँ, तो आउब न, जब टिकट उकट मिले तो आउब अगले महीना में। तोहे टिकट नाहीं मिलत, नैहरे बियाह परे तो टिकट मिल जाए। अगले महीना में आउब, तब से मर जइहीं तो मर जइहीं, सेवा करे के हो तो सेवा करब। अगले महीना में नाहीं, तत्काल लइके कल बैठे, परहूँ आवा। इतना हमरे पैसा बाढ़ बा, बूढ़ा भी नहीं आउब, दुनू जनी करा देवरान जेठान हुई। खाली ले बदे अइहीं। चला ठीक बा, तब बूढ़ा के जियत बे हमसे तब बंटवाऊ लेत ही। कैसन बंटवाई लेबू? काहे ना बंटवाई लेब भाई, जियत हिन कुल ओनही के नाम पे बा। तब चलत ही औंठा लगवाई लेब, बाँटे बीदे कहत रहिन, कह देब दीदी कहत हइन हमरा हिस्सवा दइ दे मझिलकी के। तो हम आउब ना तब बटे। हाँ, तब आवा ना। हम आउब 2 दिन बिना, कल आवत ही, तुरंते बाँट के चली आउब फिर। अरे मोरे माई रे। हाँ, ठीक बा, आवा। रखत ही। हाँ, रख दे। देखू कैसे उनकर बोली भाषा बाटइ है। 2 दिन बदे आवत ही। हाँ, जब बाँटे के कह देहे त दौड़ी आवत ही। एकरे पहिले उनका कहे त टिकटिये नाहीं मिलत रहा। ए यार छोटकी दइयवउ बौरान बरे, जवन आन्ही बहता। इतना जोर जोर जड़ात है। हाँ, देखे त थामे उड़े जिन। एक आध 2 किलो के बटखरा लेहे रहा कर हथवा में, नहीं त उड़ी जाबे। उ कम से कम भार ढेर होइ जाए त रुकित रहबे जमीनिया पे। देखत हऊ बूढ़ा ओलरी हइन, हंसत हइन, ही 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 करे हइन। हंसत नाई कुल हइन, कांखत हइन। तोहे खूब देखात हंसत हइन। अउ उनका तैयारी होता, बेतलाल गिरइहीं। जा बाल्टी लइके धोवा। हम न साफ वाफ करबे, इतना जोर गन्हात है लड़की। गन्हात है त का भा, पियर के पहिने हऊ, एक आध छिट्टा चलउ जाए जाना है न साड़ी पे, अउ हमार खराब होइ जाए। का रोज हम ही धोई, अब काल हम धोए रहे, आज चला तू धोवा दिन भर, संझक देखा जाए। बुढ़िया खाई लेत ना, इतना हगत, इतना हगत, कहइ बात नाई, खटिए बैठे बैठे। कही त खनवा कम देवा कर, त बौरान रहत है। चल, ए, चल, बर जब तोका चढ़ाई पातर चीतर है चढ़ी जो, और बुढ़िया के जौन बक्सवा बाटइ, उतार लेई गहना गुरिया निकाल लेई, जानत है, दीदी कालई आइ जइहीं, उन्हें जनते नाई, उनकर आदमी त कमाता, जहाज कइ दे चली अइहीं। हाँ दीदी, चला चुरा लेवा जाए। चल बर जब चढ़ाई तोका, चल जल्दी जल्दी। अरे मोरी माई, चल रे, आओ जल्दी जल्दी। का भा दीदी? का भा, का भा, मालो ताल न मिले। चढ़ी का? हाँ, और का करबू? केथा बिदे बोलाए, आरती उतारा बिन तोहर का? हटबू तब चढ़बू, कैसे? हाँ, चल, चढ़। अरे दीदी, ना चढ़ पाउब। चढ़, कैसे ना चढ़ पाउबे? हाँ, चढ़। हे दीदी, ऊपर कैसे चढ़बै? चढ़ ना ऐसे। अब गिरब दीदी ने, तब तू जाने रहू। अच्छा, एक काम कर, उतर, यहाँ आओ, तई उतर। सुन, जो बगले सड़म्फवा के बोलाइ लिया चोरी से, पातर चीतर बाटइ, उ सर्र से बनरवन की नाई चढ़ जाए आमे ओमे के पेड़े पे। देखत हू ना केतना तेज चढ़त है। हाँ दीदी, ओका कुछ दइ दुहू। अरे यार, बतिया सही कहे तई। हे, अगर ओका बताइ देबे कि हम सब गहना चोरावे चढ़त ही, तब त लालच में आइ जाए, झूठ बोल देवा जाए। ओका कहि देबइ, उहीं ऊपर उतारा, हमार काने में कुहिम बाटइ, आपन लेबइ। ओका जिन बताओ, चोरी करत ही हम तो। हाँ दीदी, सही कहा। नहीं तो बूढ़ा से दाग देता, अब जेठनिया से बताइ दे, झगड़ा होए कि नाहीं। जा, ओका जल्दी से बुला के ले आवा। ठीक बा दीदी, तू ही रह, हम जाते बोला। हाँ, जा, जा। जा माई, बोलाइ के ले आवा। काश हम पातर चीतर होती, अकेले ही झटक देहे होइत तोहे बहकाइ के। लेकिन अब पातर चीतर नाई है, वो पता लग बरजा लइके नीचे चली आए। हे दीदी, आई गई। अरे हे सड़म्फा। का भा? ये रवि, ई कहत ही कि हमारे के काने में एक देख, छूछ होइ गवा बा। हाँ। त उहीं रखे है ऊपर बरजवा पे, हमार बक्सा उक्सा उहीं पर रहत, जानत हू। अच्छा। तू कैसे फिलहाल जानत हू, बुरान पड़ोसी हऊ, त उहे रचिक उतारे के बेतना बड़ा पोटली होए लाल का। ऊपर चढ़ाब? हाँ, चढ़ जे तोहई हम देब कुछ, हजार हजार रुपये दइ देब तोहई। नाही, रुपया ना चाहे। हाँ। जैसे कुछ काने में के, नुकुरा में के। इतना जबर चीज ना दे पाब, चढ़ाई लेबू सीढ़ी न लई लेब का हम? जा चली जे तब। अरे नाही बहिनी, चढ़त है, मैं 1000 रुपये दे दूँ। हाँ, चला, आवा, चढ़। चढ़ा। रुकी रहा, रची साड़ी ओड़ी बनवाई दे, नहीं तब हाँ के जान बच के वहीं गिर जाए। जल्दी चल तू, माँ पेट पिरात आटई है। देखा कितना तेज चढ़ता। हाँ, चढ़ा, चढ़ा, चढ़ा। ढकेल दी का इसे? अरे बहिनी, छुओ जिन हमें। इ त जैसे लमकुड़वा बानर। अरे, अरे बाप रे। चढ़ गयो ना, उही देखा होए। उही टकटोरा। हे, हम तोरे का अरे बहिनी, नाही, मुँहा जिन गिराई दो, मुँहा फाट जाए। हे दीदी हो, इतना जोर चढ़ी जैसे बानर लंकुड़वा। ई! बेलनवा हमरे मुँह में नाई दे, तू काहे न? अच्छा, सोचे तू मोट हो, इहे पहिने थो काने। कहाँ बा हाय बहिनी? अरे, उही लाल कितना बड़ा डब्बा हो, गोल्डन डब्बा हो, कुछ गठियावा हो, इसे हेरा हुई होए। अच्छा, तू तो पूरा घरा हिलाइ ने आवत हू बोल बोल के। जौने मनई भेज दे है, ये जीव जारत ही। और कान दीदी, ऐसे हे, इहा। हाँ, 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 दे, दे, दे। अरे, ई तो तोरे बाबू जैसे लंगोटा। अरे, दे तू। खोल के देखी का? दे राजू, हेर दे। हला, तू मरी जाता हो। और दे सामानिया। कहाँ और बा? उही और बा। उही होए। कैसन डब्बा बाबा? इतना बड़ा चौड़ा डब्बा बा। कैसे इतना धीरे धीरे बोलता हो? अरे राजू, गाँव में सुनाई दी, चोरी करवाबू का हमरे घरा? अच्छा। हाँ, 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 दे, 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 इहे। कुल तो ले लेत हन, देखहूँ ना देत हन मोटका। ले। और कुछ? और ये लाल का डब्बवा कब कहत है, ना दिहू। इनकर केतना बा, हाय कुल सोना चांदी। हाँ, हाँ। दे, दे, दे। वही परी रहे तू। ए, उतारा। वही परी रहे। ए दीदी, खोला। अरे दीदी, बढ़िया लागता। हम तू झटक लेवा जाए, केहू पता न पाए। और कान दीदी, हेम्मा देखा का हुआ। और धीरे से। संभरता ही है नहीं, इतना जबर बा पकड़ा। ई का दा हम ले रही ना धीरे से। उतर जावा। उतर जावा। अरे दीदी। हाँ। पकड़ पहिले, एका उतार, पहिले भगाई। हाँ। उतरा। कैसे उतरी अब? जैसे चढ़ी रहू। अरे पकड़ा, पकड़ा, गिर जाए। आवा। हाँ। दा 1000 रुपया। 1000 रुपया उधार रहे हमार। अबे बा नाई। तो का करे हमें चढ़ा दू टिग्घा पे? देब ना छुट्टा ना, 5000 नोट बाटे। तो इही में का कुछ दे दे, नहीं तुम जाबे बूढ़ा से बताए देबे जेकर होए। अच्छा, तब तक के लिए ले एक अंगूठी। हाँ। जाने? हाँ। जब तोरे 1000 रुपये दे दे, तब देहे। और ई बात केहू बताए जिन कि हम ई उतरवाए हई। अच्छा। तोरे बेटवा भतारे किरिए ब्या, जब केहू बताऊ, जा। नकली ना होई। जा सोनारे से चेक कराइ लिहू, 10,000 माल देत ही 1000 चक्कर में, जा। जा जल्दी। ठीक बा है। हे, हाँ? मजबूरी न रहत ना, त इनका घंटा पूछित हम। और काम एक अंगूठियो 10,000 देख पड़ा। खैर छोड़, 10,000 चक्कर में कितना लहि गए। अरे बाबा जी का घंटा जैसे, अरे जैसे चांदी का और सोने का सिक्का बाटा है। अरे दीदी, चुरा दे ना, जाई दाग दे। ये छोटका, हाँ? देखा, हमरे संगे तू गद्दारी जिन करू न, आधा तोहार, आधा हमार जब बटे। हाँ दीदी। हाँ, जब तोहे देब तब न बाद में। दीदी हो, हमका जरूर दिहू। जरूर से देबै तोहका, तोहका न देब त केका देबै? नाही त बाद में कहबू न देबै। नाही तोहे देब। जहर दे के इनका निपटाए देबै, ओकरे बाद हमरा ही मजा हो जाए। हे दीदी, एक डब्बा हमें दे दे, तू धई दे। पागल हो गल हू का? एक डब्बा कीमत तू जानत हू? एक तो तू चखनी चुकनी हऊ, धरबू वहीं, देखबू वहीं, आन्हर हो जात हू, तोहरे आगे कौनो चीज धरा रही देखात है तोहई। पहले चश्मा लगवावा, चला आवा पहले निकरी। तोहई बड़ा देखात है। अब आ जाइए तो बवाला ही हो है। अम्मा। का? कैसे हऊ? कैसे हई? बहुत बेराम बाटी। आई गऊ का बम्बई से? हाँ, मैं फोन करे रही ना, छोटकी। हाँ। कहे जल्दी से आवा, अम्मा मरे वाली हईन, उन्हन खुशी भई हईन मर जाबू त। अच्छा, कहाँ खुशी त भई हईन, अबे तक ले खाना ना देहे हईन। बतावा, अबे तक खाना पानी नहीं देबे नहीं की। भूख लाग बा, मांगत है, कौनो ना सुनत है। ई जाड़ा में खटिया बिछाई देहे, ई परी रहित है। और दे, पेंसिल निसार निसार खूब देत रहू, हरकत रहे त मानत ना रहू। उहे छोटकी मांगत रही है, छोटकी मांग मांग कुल पेंसिनिया हमार लेहेस। अब उहउ नाई सुनता, खनवा पियनवा उहउ नाई देता। अब पेंसिल नाई पाउतू, अब के कदर करे? इही बात हमें बोलाइन है। हाँ। अब सेवा कर। इही के मारा तो बोलउबई किहिन है। तो का करी, पतोहू तोहे दिहे नाई है, अब चाहे जवन सोचा तवन करा। अर्जेंट में जानत हूँ, हम 5000 के टिकट दे के जहाजी से आए 1 घंटा में। कहत ही नाहीं त हम खेत ओत एक्कौ न देबै। अच्छा, खेतवा ओतवा कुल बटवाई के ले लेई। हाँ। हाँ। एक काम करा ना, तू चला हमरे नाम से लिख दे, हम तोहार सेवा करब, नाहीं त उठाए ले चलब बम्बई। हाँ। हाँ। ए पतोहू, देब त तीनों मिली के देब, नहीं त अब तू न रह, बम्बई चली जा, त उन्हनै रही, उन्हनै से हुआ त करत करिही। तब उन्हनै से कराए हो, तू मरत हो अबई, वही बिने मरी जात हो। तीनों मिली के बाँटे रहब, त तीनों मिली करिही न सेवा। बाँटे रह, बाँटे रह, मरी जात हो, नाहीं पूछत हइन खाना पानी, और दे बिना अबे उन्हन के लखत हो दे देई। अब का करी, उन्हन तो पतोह हइन पैदा किहे है, बेटउआ तीनों पैदा किहे रहे न, तीनों के चाहे न। करे बिना खाली हमें पैदा करे रहो, जिंदगी भर छौनी छावत हो उन्हन के, जब करे के पड़ा, 2 महीने से खटिया पर गइन त केहू नाहीं पूछत, गन्हाए लागे ना बूढ़ा। रुका अम्मा, हम जात है, तोहे खाना पानी लेके आई थे ना। हाँ, जा बिटिया। देखी कुछ बनाए हैं कि नाहीं वो सभी। जा देखा, कुछ बना होइ ले आवा। और वैसे ही भूखे परी बाटी। बतावा, हमार पतोह जहाजे से आई है, खाना पीना हम अब दे खियाए पियाए। खाए ले कचौड़ी काट काट के, बूढ़ा का भाई जिन दिहू। जब बचे हमसे सास तब देब ने। हाँ, का करे बचे, दोहरावत तेहरावत जाए ने। उन्हें खिया देबू, जानत हू बिस्तरे खराब करे ही। और का ने, जेहू हक देथिन के साफ करे। हाँ, हमार चदरा जिन बिछावा करा, कुल पीर कहीं आवत ही। हे दीदी, हमका सरनावा चदरा दे दे तूने। वो बिछाई दे। मरि मुरि जइहीं, कुल फेंक दे गड़हा में। कहो, ई बतावा, तू सबही इतना अंधेर करे हो, तोहरे सबका लाज शरम बा एक्को कोने? आइयो का भा? आइ गयो का भा? बूढ़ा खनवा दे हऊ? बूढ़ा कही दाई पूछे, कहत ही ना भाई ना खाब त का करी? बूढ़ा कहत है हमसे ना, सवेरे से मांगत है, खाना ही पानी नहीं देता है। अब यहाँ 10 ठे कचौड़ी ले ले बैठवाई भवा बा। मोटा मोटा तोहे सबे अगले हरे चलबो। हम सहे सोचे दीदी आवत हईन पूड़ी कचौड़ी बनाई दी, तहाँ दीदी त जर जातीन। दीदी कचौड़ी बनाए हऊ का अपुओ भी ना बनाए हऊ? हाँ। बूढ़ा क द खाना लिया के। बनाई बनाई धरे हई, आई हऊ बड़ी मैगरान हऊ, जा घरे में बाटे दई दे। निकाल के दई दे। हाँ। जब नीक रहेन त बड़ी अच्छा अच्छा करत रहत गऊ। हर महीने में 3000 मिलत रहा ना, ई के मारा। जिंदगी भर त हमही सब करे। आई चार दिन तो हूँ कई दे, देख लेई। कई न देबई। हे दीदी हो, चल हमसे अपने नैहरे चली, अपन हाँ, तो करी। जातू न, चली जा नैहरे, बड़े हमरे से भतारे के परदेस ना जाए दीन, कहीं कि जात ही हम पैसे कमाई कमाई देब, तुसे खर्चा चलाए बियाह गवन किहे, और जब बियाह ले हमार से गदेला हो गया, त उठा देखाई दीहिन। नहीं, तबे हर महीने उनकर उठा उठा पैसा ले जाए, ले जाए नैहरे जमा कइ दुहू। अब नहीं पावत हन तो उनका बिलेल करे हऊ। अरे छोटकी आगे आई रहीन, चलाक रहीन ना, त हमई से के गाँव में रख दीन, अपना परदेस गइन, नौकरी कराइन भतारे से। और? हमरे से भतारे गाँव खटवाइन ईंटे गारा। और का करी, अपने परदेस भागी ही। हाँ। तोहर सब भतार वैसे अनपढ़ गंवार रहा, जाए देबू तब न जाए। तबई आपन बनाई लिहिन, बम्बई में बनाई लिहिन, फ्लैट लै लिहिन, इहूँ झंकी हम तू। और पल्लू में बांध बांध रखे रहबू त कहाँ से जइहीं वसे दू? कुल सवाद पाबू का? जे खाना लियाऊ। जा निकाल ला, इतनी दूर से आयो, हम काहे देई? हमसे बहुत करे, अब जा तू कर। हाँ, तब का? दीदी। जैसे अपुआ हइन, वैसे सिखाए हइन, वो के पास करे जाता हइन, सिखाए, सिखाए। अब जे बुढ़ाए, ओकर इज्जतइ न होए, तोहूँ सब भी बुढ़ाबू एक दिन ना, तोहरो बेटिया बेटवा ये देखत हन, ये करही। जानो? का घेउरत आहू? हाँ, तो हम सबे अपने बिटिया बेटवा के संगे ऐसन ना करब ना कि कुल बड़की, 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 बड़की कइ देई। कावन बिगहा में से दइ दे हइन बूढ़ा? का जानी का बड़की, बड़की करत रहन। जिंदगी भर कमाई तो तू लिहू, जहाँ से कतौ से कमाई के लियावइ, कुल तोहरे सबके करेजा में भर देत। कवन कमाई लियावत रहिन? नहीं, गाँव देश में जात रहिन, कुल कमाई, कमाई गाँव देश वाले का सोना चांदी दे देत रहन का? सोना चानी लेही। दिन भर पानी भरई हमारे भतार, तब जाए संझक 100 रुपये पावे, उहे जिंदगी भर चले का? अपना तो नोट दबाए दबाए धरत रहू। आवत रहू तोहई देत रही उठाई के, हमें सब देहे रही का एक हाँ। पतोहू तू सा लई ले, कहू नाके में एक लैलू, काने में एक लैलू दिन है। हाँ, तो अब ना पाबू ना, हाँ। चलत ही खियाऊ पियाऊ रखम, खेतवा लिखाए लेबे अपने नाम से बुढ़िया से ना, तो पाबू पता लागे। जा। करा तब पता लागे। इनका बोले दे, गहनवा गुरिया त हम त झटकिन दे हई। और का ने? हाँ, इनका बोले दे जितना बोले, कचौड़ी खो। हले दूसर खोते त सदल का पाई गए। नहीं दीदी, यही खाब। धई बादे में खाब, चुराई धई दू ना ते। नहीं धई दे भाई, तू बड़े आगे हऊ है। जाम तऊ आई गई है, इनो उनकरे आगे हमें मिले। अब ई लागे पाए है रपटब की धरब आई हऊ है। अच्छा तू खाई ले, हम जाई देखी का करत ही। हाँ, देखत रहे, नजर डाले। और सड़म्फवा पर नजर डाले। कतंग एहर कोहर न कइ दे, नहीं त हमार तोर बाजा बज जाए। हाँ दीदी, दाग दे तुम्हार से के खून दही बूढ़ा। जाई देखी का करत ही। हाँ, जा देख दीदी का करत है। जो तई देख आगे पीछे रहू, हम तब से कचौड़ी झटक दे। कौनो चीज ये जल्दी जल्दी में बनाई देत है ना, बहुत बढ़िया बन जात है। जाए उसे बिजी रहत, उसे हम कचौड़ी झटक दे दू चट्टे। ए पतोहिया, अरे हमरे बहुत जड़ात बाटे, खनवा ले जाओ रतिया खटियवा हमार घमवा कई दे तू बहिनी। इतनी ठंडी परता। का चिल्लात हऊ अम्मा, खनवा आने तो गए रहे। अरे जड़ात बहुत बा हमरे। हल ल खा। खटियवा घमवा कई दे रे बाबा तो। बड़ी बढ़िया कचौड़ी बना बा। इन्हन कुल बैठ बैठ कचौड़ी खवाई करे है ना, तोहे बिना देता ही नहीं रहिन बनाई बनाई, अच्छा अच्छा बनाई के खात हइन। हाँ, तबई बनवत रहिन, ये महकत रहा। अब मांगत है, उन्हन देता ही नहीं है। लागत है बूढ़ा बीमार हइन। फटाफट कचौड़ी खात आहिन, उ बीमार आहिन। खाए चाहे दाल भात त खात हऊ, कचौड़ी फूटत तोहसे। कचौड़िया हमें नीक लागत पतोहू। ला पानी पी ले, दाल भात ना खाबू त। ले। खाई दे हमें के। खाए बिना तेज हइन, बोलत हइन लबर लबर, अउ बीमार हइन। पानी पिया जा। और पीबो? दलिया भतवा खाबू अम्मा? एक्कै कचौड़ी खात बूत तो होइ गइन, सभी कहत हिन, "इतना इतना खात हिन अम्मा।" अम्मा, हे अम्मा, अरे मोरे माई, हमरे अम्मा का होइ गवा? अम्मा हमार चल बसिन का हो? अरे, हे छोटकी, देखा इन्हन का होइ गया, हमरे पनिया पियउते मन हमरे ऊपर। का भवा? अरे अम्मा के एक कचौड़ी खियाए, रच के पानी पियाए दो घूंट, तब से बोलते ही नहीं हैं। कहे दाल भात सान के खियाई दे, बोलते ही नहीं हैं। तो के कहे तोहे पानी पियाई दे? जानत हूँ ना अम्मा के पानी के नाली के उठा के फेंक उठाबा। तो हमें बताए रहू का? बताए रहू का? खाना लेके आवत रहत, बताऊ हो, पानी न पीही। एनकरे का टाइम छेद बा, ओथा नाई के का कही जात है रे, कुप्पी, कुप्पी नाई के तब पिया जात है, दाली के पानी, जूस, पानी, कुल चीजें। तो तू न टाइम नाई दू, खाने वाले में चला गा। अरे मोरे माई रे, हम इतना 5000 खर्चा कई के आए हैं। खर्चा कई के आऊ है, अम्मा के जीव ले बिना निपोरी दिहू। इतना दिन से हम सबे जियावत आए, जियावत आए, देखू अम्मा के मारी ने आइन। अरे मोरे माई हो, हमार अम्मा चली गई। उहो अब जस लागे का हमरे ऊपर? का रे, अबई गहना चोरावत रहे, वहीं का अम्मा अम्मा करे है, नाटक करत है ना? अच्छा रो रो, नहीं देश दुनिया जाने कैसे माया धरे रहा, रो रो। अरे, अरे मोरे अम्मा। अरे मोरे अम्मा, हमार चली गई। अरे मोरे अम्मा हो। का बहिनी, कैसन रोवत हऊ? अरे अम्मा चली गइन हो पड़ोसन। हमरे ऊपर अब जस लगाए के गइन। जेठनिया हमार अम्मा के खाए लइ गई हो। आए सेवा करे, एको दिन सेवा नाई कराइन, खाए लइ गए हम। मुड़िया मसक के निपोर दीन हमरे अम्मा के। नाही हो, हम खाना खियावत रहे, देखा तो पानी पियावत रहे कि आए हैं सेवा सत्कार करे, 5000 दे के जहाज के टिकट निकाल के इन्हें मारे आए रहे। ये सभी अब जस लगावत हैं। अरे मोरे अम्मा, खेतवा नाई बटाए रहू मोरी अम्मा। ए छोटकी, देख कनवा में के निकाल ले अम्मा के, जाने अब आप फूक तापी नहीं ही। हे छोटकी, अबे तई गहना चोरावत रहे, कैसन रोवत है? चुप रे। अबे तो का कह रहे, बोले जी नहीं, बोल देबे का? अम्मा कनवा में, नकुरा में कुल निकाल ले, गटैया में का। काने में का नाई पहिने हैं? उ त हम पहिले निकाल ले रहे हम। तो कुल तोहई सभी लेबू का? उनकर काने में के ले लूहू, निकुरा में के ले लूहू, गोड़े में के ले लूहू, अब एक बार वो छोड़बू न का हमें बिना? तू तो जियरा ही ले लूहू, अब का लेबू? हम सोचे रहे जाबे खेते में, खेत ओत लिखाओ, तब नहीं ये सब। अरे मोरे अम्मा, अंगूठी अउ गन्हवा मोरे अम्मा। अरे मोरे अम्मा। नेकुरवा काटी लइ का चूड़ी लइके। इनकरे त आँसू ही नाई चुआ ताटे, पत्थर करेजा बा। हम सब रोइ के बहाई देत ही। का चुए? जिंदगी भर चौपट करिन, तोहर सब एक बनाइन, हमार का बनाइन, ही करत जाए अपन। अरे मोरे अम्मा हो। ए छोटकी हो, सब गाँव के मनई जुटई लागेन जाने, जो कह दे अपने भतारे के बाँस ओस काटाई। हम का करे कही? तू सब ये अपन कटवावे। अच्छा, तई अपने भतारे के ना कहबे हे छोटकी, तई अपने भतारे के कह, नात रिश्तेदार फोन कइ दे, और नंदऊ लोगी कह दे कि तोहार माई चली गई ना, आवे देख ताक ले। ठीक बा दीदी। हाँ, रो रो गउँवा जाने कैसे। अरे मोरे अम्मा। अरे मोरी अम्मा। हमार सलिया गन्हवाई दिहू मोरी अम्मा। अरे मार बिस्तरवा गन्हवाई दिहू। अभी कहत जात रहो, गहना चुरा लिया, मर गए तो रोवत हउ गाँव जनावे बिदा। हाँ, त रोवत ही न। चुप रह तू, जना रोवाई आवत एनकरे गए, एनकरे गए त तनी खुशी बाटइ कि हमार जियरा ही जानत होए। उ त गउँवा देसवा के जनवावे के नाते रोवत ही, जौने सब कहइ, "हाँ, एनहन मानत हिन।" अबहीं त खेतवा तवा बटा नाहीं लेके बा, गउँवा देसवा में त सब खड़ा रहे। पंचायत बोलाइ उठे त बढ़िया उ है, त जनाउब न का? अरे मोरे अम्मा। अरे मोरे अम्मा हो, पहलवा भागी गा हो। अरे मोरे अम्मा। खोली ले पहलवा, उ बा सब जुटि जाए, निक्यारू न पाओ। हाँ। पकड़ रे। अरे हत तेरी की गन्हा ताटा, ये लागत झटके हइन। अरे मोरी माई। अरे मोरे माई रे, गन्हाता लेकिन जाई सोनवा चनिया थोड़ा गन्हाता। ए छोटकी, पहलवा लग गवा रे पियरका। जाए दे, लागइ रहे, धोइ लेवल जाए, सोना चानी थोड़ा छोड़ देबइ। भले ही हम कहीं आए हइन है, गाँव देश सब जुटा ताटा, कुकुर भूकता, जो कुकुरा बान्ह दे। ले पहलवा ले जो तो इधर अंदर भाग। ए अम्मा के शरीर ये गन्हात न हो। हाँ, लागत तू सभी साफ नाहीं करत रहू अच्छे। अरे साफ करे के बात करत हूँ, मरे पे मनई और गन्हाई लागत है। इनका लई जाए जल्दी फूके तापे बोलाऊ। पूरा गन्हाई जाही, ही घर गन्हवाए हइन। अब इनका छुई दे है, जाड़ा में चली नहाई। उनकर भतार त गोंटी रखावे जात हन। हाँ, तो तोहार भतार होई त भेजतू काहे न? हमार जना बैठा रहत घरे, गोंटी रखावे हो जात। तोहार बुढ़वा मरा रहत, हमरा हियाँ नाई सब ग रहा का? ग रहा त का भा? जवने पानी बूनी मर गया रहा न है, एक त इतना ओजन रहे, छटकत छटकत सब ढोए से बढ़िया उ है। हमरे बूढ़ा के दाई मन कहत है ऐसे खटियवा धई के उलट दे, बुढ़िया निचवा गिरी रही तब से। ओ गहन हुआ कामे पे। हाँ, त इही बैठी रहे जानू। हमका डर लागत, भूत परे तो वो वहाँ ऐसे गौड़ेरे लगे। इही बैठे हम देखी बसवा उसवा कटता। इही बैठे तू, हम आवत ही। एक जनी बम्बई से आइहन, देखत हऊ भागिन, देखी कहाँ गइन। इही बैठे, हम आवत ही। तो जना हम ना डेरात भूत परेत से। मोटका नहीं तो सोना चोराई, चांदी चोराई, ओकर बाद रोवत है। पहले निकाल लेहिन बूढ़ा का। नेसुरा में का जना बच्चा बहाई है। हे छोटकी, दीदी कुछ खुड़ियारत हइन बरजवा पे रे। खुड़ियारे दे तुम दीदी हो, जब मिले तब न। मिले त न, लेकिन पूछी का भवत, का जवाब देबई? कह देब हमका जानी, बूढ़ा के उपदई दिहे होइहीं। हाँ, एक त घरे मरन परी बाटइ, गाँव वाँव के सब आवत आटइ, रोवे के परत आटइ, हमार देखत हऊ नटई बैठा जात रोवत रोवत। अउर ये हइन कि मिनकत नाई हइन, अउर इतना कुल होए के बाद टकटोरत हइन। कहो, बूढ़ा के परबत गहना रहा पुराने जमाना में के, ऊ का भवा कुल? हम बरजा हेर न्याय, पूरा घर हेर न्याय, सुई तक ना मिला उनकर, ऊ का भवा कुल? अरे चुप रह तू दीदी, अब इतना दुख एक पहाड़ पड़ा बाटे, अम्मा चली गइन। अब तक रोज सबेरे संझा अम्मा के धोवत रहे, टट्टी करत रहिन त याद आवत आटई। याद आवत है त हमहू के देबू कुछ, हमहू भियान जाबई बम्बई। सुधा त रहिए बितई देबू। बिते सुधा त रहिए ही करत जाओ, जब कुल लेके बैठी हो त देबू त रहब, नाहीं त हमहू चल देबई। देखू, सुधे दे रही पैसा देख परत त सरकत अहिन। कहाँ अम्मा हमें से गहनवा दे रहीन, कि उक दे दे रहीन? हम सबे नाई जानती कि एक आधीन गहना, हमें लागत बेच बाच के बिटिया के दे दे रहीन का? त और कौन अपने बिटिया के दे दे रहीन, बोलाई समझू? हाँ। मेरे अपने ननिया उरे। तू सबे दुनो जनी एक्कई बतिया बोलत हऊ, एकरे माने लइ लइ सल्लाह बान्हे अहू। नाही, हम त नाई जानती। इहे ननियौरे गए हो, एकर नानी अबे जियत होए। बिटिया, बिटिया करत हऊ, बिटिया आइन नाई ने कबहूँ, त बिटिया कैसे दे देही? अबे तक मरी तब तक नाई आई बुढ़िया। हम का जानी कहाँ धरे हइन। त हमई का पता, हमहू नाई जानती। के जान गिरवी धइ दे होई। गिरवी का रख देही? गिरवी रख के तोहार गैरन खेत लिखावे क्या? उनके खुदे ही परबत खेत कियारी बा। हाँ, त हम सबे नाई जानती। काहे के नाई जानतू? दब दब धइ लेत गऊ, जानतू नाई? जनम चोराए है, यस बोलत हू है। चोरात बटबे के हो। चोरात बटबे की। जिंदगी भर हम उनकर करे चोराई लेब त का हो जाए? हाँ, त ऐसे कहा ना कि करे है, चोरा के धरे है। हाँ। तब करे बिदा हम रहे, गांड धोए बिदा हम रहे, त चोरावे बिदा के रहे? हमहिन रहब ना। त जब दाब दाब धरे हऊ, त यहीं सुत्ते रही करू। हाँ, कई लेबै। बम्बई। हाँ, त कई लेबै, जा ना। हाँ। ई बदे आई रहू का, बुढ़क टपकाई दिहू तू, त टपकाई चल देता हूँ, रोहू गाऊ ना आई। खेतौ कियारी नाई बटाई चोटाई दिहिन है। गई रहिन खाना खियावे, कन्नी क्या कह दिहिन कि निपुर गइन हो। तब काय दिन बूढ़ा खेत कियारी लिख दे होती। हाँ, कुल तो पहिले चौपट कइके बैठी हो लिखाए के, अब का ले लेबे हम कटहर? नौनिया आई कि ना रे? नौनिया आए हो, चल पानी ओनी दे जाए बूढ़ा के, नहाई धोई जाए। इनकरे चक्कर में रहबे त पागल होइ जाबे। चला देखी। जा दिहू नौनिया कहनिए के ही। तू पानी जिन दू, तोहरे हाथे क अम्मा पानिये न लेही। हम पानी देबी न, पतुआनू नाई है। जियतबे कबहू देबे ना किन, मरतबे पानी देही। ठंडी में के नहाए 4 बजे, ही देत जाओ, सुत्ते रही करत जाओ, हम जात ही। उ तो कहीं लेबै। अपने आपै घसक लिहिन। त और का न, चली न जइही। हाँ। सोचे तई ना पैसा लगावे के पड़े, तेरही करे के पड़े, धीरे से खसक लिहिन। हम सब इतना गहना गुरिया पाए है, सोनी चानी के सिक्का पाए है, कई लेवा जाए। और का न, हाँ, बेच के कह दूँ। बांटा जाए ना। हाँ, चल खोला जाए पोतली, आओ। चला।